बच गए, बाग डाग गए बनपुरवा वाली। अब अरे बाप रे, सेंवार बहुत बढ़िया ही, आपन हम काम धाम कइ लेई, बहुत नंबर एक का मिला है। कौनो दिखातो नाहीं है। ये मेरा काम शुरू हो गया, अब बनाएंगे माल ऐसा, जो खाएगा पछताएगा पैसा। क्यों रे? पानी कौनो देखत ना, ना दिखाई, मेरा माल तैयार होने वाला है। तो है तो ना। बन गया मेरा दानेदार एकदम मलाई। पानी कम होइ गया, पानी कम होइ गया, पानी कम होइ गया भैया। अरे भैया देखत ना, ना जा हो तू, जा, जा, तोरे खिया नहीं हऊ यार, जा। पों पों करता है। पहुँचित भैया ना तोरे गाँव काहे घबराता है। मेरा माल तैयार है। ये बन गया मेरा माल एकदम देसी पेवर। अब इसमें मिलाएंगे हम जड़ी बूटी, इसको बनाएंगे दानेदार। ये कर दिया इसको मीठा। कहाँ गया मेरा मेन हथियार? शाबाश बेटा, बहुत बढ़िया। बन गया। तैयार, मेरा माल एकदम तैयार। हाथों धो लेता हूँ। मेरा आज 2000 का जुगाड़ तैयार है बच्चा। लेकिन यार, आज खाई चेक नाई करे, लैटरिन वाले पानी के चेक करे, तो पहले लैटरिन करे, हाथों ना धोए। इसको ढाकना पड़ेगा। कितना गंधात है। तब चला छूतिये बनावे बा। ये मेरा माल देसी तैयार। पहन लो। अरे का संडास लाग गा। गंधात नाई ना, साफ हो गया हाथ। ले भैया, तुम्हारे नगर में, तुम्हारे गांव में, मेहरबान, कदरदान, थोकदान, पानदान, लाया हूँ ऐसा सामान जो आपका खाए पूरा खानदान। का माई, खोवा लेबू? हाँ, हाँ, भैया। आ, देसी पड़वा क देसी खोवा यार। बाप रे! देखा, देखा माई, एकदम शुद्ध देसी खोवा बा। अरे नाई भैया। 500 रुपया के सवा सेर देबा। अरे बहुत गंदा है, नाई। अरे गंदा एकदम, तो खोवा देख। नाई, निक नाई है। तू खोवा ना जान, तोका ना बेचब। हम आपन ना खराब करब। रख, तब वो खोवा खाए हो जाना। का जाना खोवा? ये भैया लाई ले खोवा हो, दिल्ली, बम्बई, गुजरात बेच के आई है। अब बतावा माई के इनका। आ खोवा, खोवा न रहे, का खराब बना रहे? जब खोवा खोई जात तब खोवा बनत हो। इनका का मालूम, सब दिन पड़वा के दूध पिए वही है। अरे जल्दी जल्दी साफ हो जाए, जल्दी। आज जाई पहले चिलबिले, त्योहार आवत है। झाड़ा मार ले बढ़िया से, खोवा ले जावे के है। नहीं जाओ। लेकिन साला खोवा बहुत महंगा चलता है, ओरिजिनल खोवा साला 700 रुपये में देता है। बिना भाड़ा मारे काम हुए ना, त्योहार मनाए पाऊ। अरे होलिया में उड़े ले गुलाल, केउ देखात ना बा। बनाओ भैया गोछी। केउ लेबा भैया देसी गाय का शुद्ध देसी बछवा खोवा? ये भैया खोवा लेबा भैया, 15 लीटर दूध है, 300 ग्राम खोवा उतारी था। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा। जय राम, जय राम। हम आपके गांव चिलबिला शहर के उधर से जो पड़ता है ना डेरवा। डेरवा? हाँ। चिलबिला में कहाँ पर भाई? चिलबिला से आगे जो प्रतापगढ़ के आगे है डेरवा। हाँ, बहुत बढ़िया चीज लाए हैं। का लाए भैया? आप देखेंगे तो एकदम खुश हो जाएंगे भैया। 15 लीटर दूधे के 300 ग्राम खोवा बनाई था। हाँ, अब एक मान चला कि 50 लीटर दूधे खोवा बना बा। बहुत सही कहा भैया, बहुत सही कहा। हम जवइये रहे, आज चिलबिला से लवइये रहे खोवा। ये मेरा खोवा देखो, एकदम शुद्ध दानेदार खोवा है, देख लो, सूंघ के देखो, सूंघ के देखो। अरे यार भैया, बहुत गजब खुशबू है यार। गजब का नहीं, खा के थोड़ा देखो, खा के देखो भैया, एकदम। बहुत गजब है यार भैया। भैया, ज्यादा ना महंगा बा, बाजारी में 700 रुपया किलो बा, हमरे लगे 500 रुपया के सवा ढेर बा। सवा ढेर बा? हाँ। ई का बा? सवा ढेर बा। एका जान, केतना केतना जाई तोका बतावा, तू ना जान पावे, लड़िका है अबे। बहुत माछी लागत यहाँ। भैया, 100 रुपये दे दे हमको बस। 100 रुपया में का अपने लाई जाबे घरे? भैया, हम अकेले है, ये केउ है ना बाटे। पैसा लावा। केतना देबे? पाते देबा, का तोका देब हम, पैसा लावा। पाते देबे यार। पन्नी ना ले है? पन्नी ना ले चली, पात ले चली थे। 100 रुपये में तने खोवा आए। इतना है? बोहनी भाई, चला। होलिया में खूब उड़ावा गुलाल। पिचकारी मारा, पिचकारी। हाँ, पिचकारी मारा, चलता ही। उड़ावो रंग केसरिया। मालिक। चली देखी का होत है, का नाहीं। आज हिसाब पाती सबके कइ देई। अरे अबे तो दुपहरिया ससुर झाड़ू लगावत रहत है का रे? गोबर रोबर काढ़े कि नहीं? हाँ मालिक, काढ़ दे, सब काम होइ गया ना? मालिक, कहत ही। हाँ। 3 दिन की छुट्टी चाहत रहे। केथा बदे? अरे होली आवत है ना। हाँ। 3 दिन छुट्टी लेब। आ तोहका पता बा हमार वसूल ना, होली दिवाली के हम खास कर छुट्टी नहीं देई ना। बाप रे! मालिक, का है ना, नात रिश्तेदार सब घूमे टहरे आवत हैं, हमका के चिन्ह न पइहैं। केथा बदे? अब होली छुट्टी लेब 1 तारीख, हाँ। फिर 2, हाँ। 3 के नहाब, हाँ। 4 के चिन्हाई लागब। आ सरवा, का रे? हाँ। हियाँ हमार नात बात रिश्तेदार भाई पट जाई तंगी तब उनकर सेवा पानी के करे रे? नहा धो के फिर चला आओ। ना, ना, होली की छुट्टी ना देबई, ठीक है? हम जौन कहा साफ बताई थे, काम करे को करा। चला ठीक है मालिक, ना देबे, ठीक है। चला कौनो बात ना, लड़का, एक काम कर। हाँ मालिक। चल तोका 3 दिन छुट्टी दे दी ना। अमेजिंग मालिक। जा दे, कौनो बात ना, त्योहार अपने घरे मनाओ चाही माई बाप के साथ, ठीक है? ठीक, ठीक। हाँ, पैसा वैसा चाहे बताए। ठीक है मालिक, बताओ भाई। हाँ, ले ले रंगना वंगना। ठीक, ठीक। हम बैठे थे रे। ठीक है। जो कहिए मो कहिए, सो कहिए, तो कहिए मो कहिए, कहाँ गए ना? बोला हिसाब पाती कइ दे इधर के। अबे यहीं तो रहन सबहन मिली। तो पैसे वैसे लेबे? हाँ, हाँ। हाँ, एक काम कर। हाँ मालिक। आज चला थे बाजारे तई। हाँ। आ सूजी ले ले, मैदा ले ले, चीनी ले ले, चिप्स ले ले। हाँ। और 2-4 किलो 50 ग्राम खोवा ले ले। 50? हाँ, का हो ज्यादा रे? हाँ, सही कहा था मालिक। सूजी त रहबे करे हो। जाई मालिक, अबहीं नहीं? अबे ना आए। तब? अबे थोड़ी देर में। चलो ठीक। काम कर ले पहले, झाड़ू वाड़ू बाहर। अरे राम रे, अब के गोझिया बनवाए दे, कचौड़ी बनवाए दे, का मतलब है बनवाए? अरे होली खेलाए रघबीरा अवध में, होली खेलाए रघबीरा। खोवा भैया लैला, खोवा देसी, खोवा देसी, पड़वा का गाई के मिक्स खोवा लैला। एक ए बेटे, गाँव में घूमे गए रहो का? खोवा वाला भैया बड़े दूर से, बिहार, सतना, पाकिस्तान के बॉर्डर से। ए, हिया देख रे, का बेचत बा रे? रोना वाला थिंगे चला खुद है। भैया एकदम रसीला, रसदार, का बेचत बा चमकदार, भैया? लबाबदार। होली और दिवाली का ऑफर लेके आया हूँ। अरे होली दिवाली का हुआ बोलबे? एकदम भैया जान ला कि लड़का खाए जवान हो जाए, जवान खाए बुढ़ा जाए, बुढ़ापा खाए सगियान हो जाए, गदेला खाए नान हो जाए। ए भैया, खोना वाला या का रे? खोवा ना, अमृत लाया हूँ, अमृत? अमृत लाया। बैठा बेटी, हाँ। बेटी। खोवा एकदम भैया। खोवा लाई ले का बिटिया? अबे प्रधान किए दई आवत है। हाँ? प्रधान किए ई पूरा गगरा इतना लगाए रहे। ओ तेरी की। प्रधान 10 किलो लाई लेहन गाँव बंटवावे खातिर गोझिया। चल झूठा। खोना देख सही बा, लाई ले। खोवा लबाबदार। खोवा स्वाद ना जाए। देखा, देखा, देखा। तोरे खिए, तोरे खिए। भैया, तोरे खिए माछी बहुत लालच यहाँ का। अरे उधर खाते पीते परिवार से। अरे हम ठीक बाटी। ए, ठीक तो देख, खोना मीठ उठ बा। गठिया, गठिया बाई बतास बवासीर। ओ तेरी। ऐसा ऐसा जड़ी बूटी मिलाई है, खोवा ना अमृत बेचा ओ तेरी। देखा जान ले। बाबा। अरे एकदम जान ले, तोहरे तीन दाईं लैटरिन होत रहे, तो एक दाईं होए। अटक न जाए, रास्तवा जाम कइ दे। गाय के एकदम सुधार, सड़किया जाम कइ दे। पेवर गाय के एकदम पेवर गाय। एका जान ला कर, एका दूध में डार दे। अरे एका चिखावा रख के, भैया, चिखावा रख के। अरे हम का जानी रे खोवा के भाई, स्वाद। 1 किलो खोवा बचा बा। अरे चीख ते एकदम मीठ उठ बा कि नहीं बा? चीख, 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 चीख। मीठ बा रे। अरे भाई का बा? अरे एका का पता यार भैया। एक नंबर खोवा। बढ़िया बा। एकदम खा के देखा खोवा, खोवा। अरे बड़ा मीठ बा रे। एकदम जान ले। बाप रे बाप। ई बड़ा मीठ बा बिट्टी खोना। एक काम करा, 100 ग्राम दे दे भैया। अरे बहुत बा, 100 ग्राम हो। ना, खोवा ना लेते। अरे हे भैया। भैया, 1 किलो बचा बा, 1 किलो के नीचे खोवा ना दे। अरे वैसे जिन करा बेटवा, आ यहाँ अब की दइके जाबे, अगली बार और लेबे। अरे, तो हम बिहार से, अरे, जा ना, जाना। हम बिहार से आए यही अपने जुगाड़ खातिर। हाँ। तो हमार जुगाड़ हो जाए, तो हम चला जाब। तू, हाँ, लास्ट अगर, हाँ, बताओ, लास्ट अगर देखा, नातिन हमार कहत या, दइ दे बाबा तो जा। अब दइ दे। इनका खोना दइ दे। हाँ, दे दे। तब? ला, पैसा लावा दे। हाँ, एक काम करा। 1 किलो दे भाई। अब तू बिहार से आया है, तो एक पाव दइ जा। एक पाव ना, 1 किलो ले भाई। अब हम कहाँ कहाँ भटकब? अरे, हमरे असल में यार, 1 किलो ना पूरे ना। बता बिट्टी, कितना ले ले? 1 किलो? हाँ, 1 किलो। चल, ना, चल, अगर हमार नातिन कहत या दइ दे हो। लास्ट एकदम डाल ले, हम ले ले, ले। चला, कौनो बात ना है। पैसा दे दे भाई के। हाँ, 500 रुपया दे दे। पैसवा ला यार, तो झोरिया से ला यार, दे दे। हाँ? ला। खोवा ला ली बिट्टी, गोठिया ओठिया बनाऊ ना। हाँ। हाँ, देख लाई। हाँ। ना, का बात है? अच्छा, पैसा दे के रोकत है। ठीक है भैया। चलता है। हर साल आवा करा। अरे, अब एक जान ले तू, हमका हर साल आउ तोरे की। पहले तो, हाँ, ए विधायक, जा भैया, तू तनी काम वाम करा, घर में रच के तब। ठीक, ठीक, ठीक है। गोठिया बनाए हो, लावा तनी चीखी यार, खोवना के कैसे बा हो, ओ तेरी की, बड़ा बढ़िया खोवा बा यार। अरे के गोठिया बनाए यार, क्यों देखा तो नहीं बा, लावा खोवा केतना दिन बाद मिले बा रात, हम तो खोवा के बड़ा शौकीन है हो, हाँ तेरी की दादा रे दादा। है? बाप रे! अरे बड़ा बढ़िया खोवा बा यार। हाँ, तारी की। अरे बाप रे बाप। हाँ, तारी की झिल्ली फिल्ली बहाओ भैया। अरे दादा रे दादा। अरे मुझे चक्कर आने लग गया अब। खोवा रहा हो। मालिक। का बात है भाई? खोना लावा जाए, फ्रिजिया में रख देना, खराब हो जाए। अरे बेटवा का बताए, खोना रच के चीखे, हाँ। हमका बड़ा निक लाग हो, हाँ। हम पूरा खा गए भैया। हाँ? ए भैया, हमार पेटवा बड़ा गुड़गुड़ात है हो, ठीक है? हम तनी दिशा मैदान करे आई तो। जा, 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 हाँ, बड़ा भारी भारी हो गया भैया। निपट जावा, निपट जावा। अरे डब्बो हमार लेता चल भैया। मालिक, 1 किलो रहा, खींच दे सर। अरे बड़ा निक लाग भैया। अरे डब्बो देखा कहाँ बा हो, बल्टिया हमार देखा। लावा जल्दी लावा, नाहीं तो हमरे धोतिया में हो जाए भैया। यार, हत तारी के। अरे बाप रे बाप, ई तो खोना खाते मान हो लागत है, पिचकारी मारे जाके। अरे दादा रे दादा, बड़ा हालत खराब होइ गया हो, खोना खाते मान। अरे सरवा कवा खोवा दइ दे सो। ए विधायक बेटवा, कहाँ गया हो? अरे हमार बहुत हालत खराब होइ गई भैया। अरे बाप रे बाप। अरे पूरा इलाज हो। पन्नी भरी। अरे पनिया भर, जल्दी, जल्दी भर, जल्दी भर। अरे ला, ले, ले। अरे हो देखा, अरे जल्दी ला भैया। अरे राम रे राम। अरे बाप रे बाप। पनिया लेके आ भैया, पनिया लेके आ। मालिक, का खाए रे? अरे बड़ा। अरे, मारे लपेट लिया। अरे बाप रे बाप। हे भगवान। अरे दादा रे दादा, ई सार कवन खोवा बेचे वाला रहा। अरे राम रे बाप, अरे बाप रे बाप, हालत खराब होइ के बा भैया। हे विधायक, अरे बाप, अरे बेटवा, अरे बाप रे, हमरा चेत ना है भैया। अरे बाप रे, अरे बाप रे बाप। अरे मालिक, रस्तवा जाम होइ गया का? अरे साले, रस्तवा जाम नाहीं होइ गया रे, रस्तवा में बाढ़ आइ गई बा। अरे, अरे खींच कर हमका, अरे उठा के कर जल्दी। अरे बाप रे, जल्दी कर। अरे राम, बल्टिया पनिया लाओ, पनिया लाओ, जल्दी पनिया लाओ। जात है मालिक घरे, अब हम ई हागा पोका चाहे जवन करा तू, 3 दिन छुट्टी दइन दे यार, अपन अरे बेटवा, अरे विधायक, ऐसे जिन करा हो। अरे ऐसे जिन करा। अरे बाप रे, ए भैया विधायक, अरे बाप, अरे दादा रे दादा, विधायक का भाग का हो? अरे राम रे। बड़ा हालत खराब होइ के बा हो। ई सरवा खोवा का बिगाड़ दे बेटे। अरे हम जिंदगी खोवा ना खाब हो। गोझी कुलवा कुछ ना खाब हो। अरे बाप रे बाप। अरे गोझक चक्कर में हो, सब हमार नरक होइ जात है भैया। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। बाप रे। अरे बाप, तो हमरे बस के ना आया हो। अब तो उठौ बैठब पहाड़ होइ के बा हो। अरे दादा रे दादा।